कोई काम है क्या? या नाही बहिनी, नाही, कौनो काम वाम नाई ना, बस हम यही कहे आए रहन ना, तंचा बहिनी तैयार वैयार होइ जा। अरे मम्मी जी, मेरे मायके वाले आ जा रहे हैं मुझे लेने के लिए क्या? या नाही हो दुलहिन, तोहरे नैहरे वाले ना आवत है जवन बाटे। आज हमरे जवन बाय सखी सहेलर आवत है, तुहका देखे, माने कि दुलहिन देखे आवत है। अच्छा मम्मी जी, मुझे तो लगा कि आज मेरे मायके वाले आ रहे हैं मुझे लेने के लिए, इसलिए आप बोल रही हो कि तैयार हो जाओ। ए बहिनी, अबहीं इतना जल्दी कहाँ विदाई होइ जाए हो? अबहीं जवन बाटे आज इतवार आए, इतवार का कहूँ विदाई हुआ था बहिनी? अरे बिहान सोमवार आए, बढ़िया दिन रहे, बिहान कई देबै विदाई, फिर रही दुई चार दिन नैहरे में है, सुखो को ले, फिर हम ले आउब बहिनी, जवन बाटे। बाटे बहिनी, बियाह गवन केहू के होई जात है तो केहू नैहरे में नाई रहे पावत है हो दुलहिन। अब आपन घर सवाचा जवन बाटे। अब देखत यहाँ हमहू जवन बाय, हमरे जोर जांगर नाई रहि गा बहिनी जवन बाय। अब आपन घर दुआर सम्हारा, बनउबू तब आपन, बिगड़बू तब आपन बहिनी। ठीक है मम्मी जी, देखिए सारा सामान तो पहन ली हूँ, तैयार तो हूँ। ठीक बाय बहिनी, हमहू चली देखी बहरवा हो, आवत आवत यहाँ वनके सवन कि नाय, जवन बाय, हमहू तंचा बहिनी रंग ढंग से कपड़ा उपड़ा पहिन लेई, बदल ली कपड़ा उपड़ा, नहीं कहिहैं देखा जीजी के कैसे बनी है जवन बाटे, बेटवा का बियाह की ही। अरे मम्मी जी, लाइए साड़ी, मैं पहना देती हूँ आपको, तैयार कर दूंगी, बाल वाल बांध दूंगी अच्छे से आपका। या नाही हो बहिनी, तू जवन बाटे वैसे जागी रहू हो रात भर, आराम करो, तू आराम करो जवन बाटे। अब आई है सब, फिर तुहें बैठहिन करहे, आराम कई लियो बहिनी, हम जाई जवन बाय, तैयार वैयार होई जाई हो। अब जिंदगी अब तुहिन झरबू बांधबू हमार बहिनी, सेवा पानी करबू, कम से कम एक आध महीना तो आराम कई लिया बहिनी, नई नौसर हयू हो। का हो बहिनी, कस कुछ बोलत नाय जाती यहाँ? अरे का ललका बहिनी, ना पतोहिया नीक नाय लागत बा का हो? ए, कब हम ये का कहन हो जिज्जी की पतोहिया तहारी नीक नाय ना, एतनी सुन्नर पतोह पाए यहाँ। अरे जैसे बेटउआ रहा वैसे पतोहिया बाय हो जिज्जी, बड़ी सुन्नर पतोह पाए यहाँ। ए जिज्जी, ढंग से रहे जौन बाटे, करे खाए, आपन अब संभारे, इहे तना बहुत बाय हो जिज्जी जौन बाटे। अरे एक एक जनी देखत यहाँ सुंदर के परी पाए हैं जौन बाय। अरे जब एक लोटा पानी मांगे पउबे न करा, कौन फायदा चेहरवा के चिक्कन लाई हो जिज्जी। अरे सही बाटी अपने जगह पे, जैसे बेटउआ रहा वैसे पतोहियो बाय हो जिज्जी। बस करे खाए के चाही, ढंग से रहे बस, उहे तना बहुत बाय, हम तो कही थी। हाँ हो बहिनी, सही कहतिया हो दखिनहा। अब ये नहीं है अकेले, छोट छोट कवा रहिनी, एक जने रहे हैं, कई देहा जवन बाटे, अब आपन बनइहैं तब आपन, बिगड़िहैं तब आपन जवन बाय हो बहिनी। एक जनी ये नहु रहिनी, ये नहु बियाह गवन कई देहन, अपने घरे दुआरे होई गइन, गेद गेदहरा वाली। अब ये नहीं है, आपन संभरिहैं, और का। जनी है, ये है, हम है, इनके बुढ़ऊ है, हमार बेटा बाबा, बस बहिनी, चार जने है, यही बनावे खाए के बाटे, न बहिरे जाए के बाय, न कोयरे का, न भूसा का। वतना तो हम खुदई कई देबै हो। आपन मनई धारन रहिहैं जाओ, केहू के सिखाई पढ़े में ना लगिहैं जवन बाटे, तो बने। अब अगर जब बगल वाली के, पड़ोसन वालिन के सिखाइन भरे में चलिहैं, तो जवन बना बाय, उहो बिगड़ जाए हो बहिनी। हम जवन कहे के मुँहे कही, ताड़े नाय कही थे। यहाँ हो जिज्जी, उ तो सही कहत यहाँ जवन बाय। आजकल केहू केहू भला चाहत है, सब तो सोचत है कि ये हमसे बेकार खाए पहिरे ओढ़े रहे जवन बाय। केहू केहू भला नाय सोचत हो जिज्जी। अरे मम्मी जी, लाइए चाची वाची को पानी वानी पिलाइए आप। देखिए इतनी देर से आई हैं, जो है खड़ी हैं, लाइए पानी वानी पिलाइए। वो देखो चाची के साथ बच्ची आई है, उसको भी लाइए कुछ खिलाइए। लिया बहिनी, लिया पहिले आपन मुँह देखउआ खउआ धई लिया हो जिज्जी, तब जवन बाटे हमरे सन पानी धानी चल के अब पी लिया बहरो। अरे देखत यहाँ केतना गरमी बाटे, बैठाई दिया बेचारी का, आराम कराई दिया, जवन यहाँ थकी मानी बा। हमरे सन चली थई बहरो पानी वानी पी लिया, आपन लिया धरा सामान वामान बहिनी, आराम करो तू। हो जिज्जी रख लिया जवन है, हमार सटाही बिछिया है और नथिया सोने के। अब चाहे लिख लियो जवन बाय, चाहे ना लिखियो, हम जवन है, जवन लाए है बताई दी थे जिज्जी, दे दी थे, ये हमार मुँह देखउआ है। ठीक है हो बहिनी, ठीक है। ओ जिज्जी, ज्यादा कुछ नाहीं ले पाएन गम्हीर उम्हीर सामान, इहे पाव जी अब लइके आए हैं जिज्जी। लियो, हमार मुँह देखउआ इहे आए, और नेवता बहिरे लिखाई दियो। ठीक बाय बहिनी, चल तू तोरे सोन पानी वानी पी तू बहिनी, दइ दिया वही दुल्हनिया का है, वही रखे। मम्मी जी, मैं भी सोने की रिंग लाई हूँ भाभी को देने के लिए, मैं भी बता दे रही हूँ एक बार। ये ठीक है बाय बहिनी, ठीक है बाय, बताइ दियो तू जौन बाय, नाहीं तो हम भुलाई उलाई जाई। बढ़िया किहू बहिनी। अरे मम्मी जी, ये क्या बात हुई? मैं भी तो लाई हूँ, बता दे रही हूँ सबके सामने। हम कुछ कहा था बिटिया? चला अब बहिरे अपने चाची वाची के पानी वानी पियावा जौन बाय, केतना देरी से आए खड़ी है, बच्ची भूखानी हुए हो। ये तो उठबू बहिनी, अब गोड़ वोड़ धई लिया जौन है अपने चाची वाची, अब जाती है सब जनी, पानी वानी पी के वैसे चली जइहैं, सामान उधर धई के गोड़ वोड़ धई लिया। नहीं बहिनी, रहइ दिया हो दुलहिन, बैठी रहा तू, आराम करो जौन बाय, हमरे सोन चलत हई। हाँ, काहे जिज्जी परेशान करत हो दुलहिन का है? रहइ दियो, हमरे सोन फिर कब आओ, जब धराई लियो गोड़ वोड़। नमस्ते आंटी जी, सब लोगों का। नमस्ते कर लो बेटा भाभी से, चलें घर।